आवताड़ कई के नौकरिया, जाके कीन लिहा तू बजरिया कुसुमरा सड़िया राजा जी, ब्लाउज एगो करिया राजा जी। तुमसे कहा थे ससुर, कइली ना काम, लेकिन मार खाए हैं। सिरका ले लो, अचार ले लो, आम का अचार, सिरका वाले, सिरका वाले, सिरका वाले, खटाई वाले। ए, बड़ा देखात बा, लेकिन जैसे लागत है, केहू देखात ना। केहू बा बहिनी दीदी, सिरका लाई ल्या, अचार लाई ल्या। केहू देखात ही ना ने, का कही। लागत है घर कुल मनइवा उफर परा, यही हमार सिरको अचारो न बिकी। चला आगे देखित है। भैया नेनुआ का अचार लै ल्या, कोहड़ा का अचार लै ल्या, और करैला का अचार लै ल्या, नेनुआ का, मुरई का, और गजरी का अचार लै ल्या, टमाटरवा का अचार लै ल्या। केहू देखातै ना है, का कही। आ लागत बोहनी न हो। अचार वाले, सिरका वाले, अचार ले लो, खटाई ले लो। अचरवा है टमाटरवा वाला? हाँ भैया, लेबे का? हाँ, लेंगे तो रहे, लेकिन ये अमवा वाला चाही खटैया। अमवा वाला चाही? तो लै ले। कै रुपया किलो बा? ज्यादा महंग ना देता है। तब? 180 रुपये का है। 1 रुपया 80 पैसा का? 180 रुपया। पढ़े ओढ़े आ कि नाहीं? नाही, हम तो जानी इतना महंग बतावत बियाटे। मेहरारू वेहरारू बा कि ना तोहरे? नाही, वही इतना बड़ा कहीं बियाह होइ जाए। हम तो कही तोहरे मेहरारू वेहरारू बा। अरे मेहरारू वेहरारू ना, ना तो कमै न दइ दिए। तब और दमो बतावा। चला, 180 के बतावत रहे, हाँ। तोहका 170 के दइ दिए। हाँ, चला ठीक बा, जाई पैसवा लेके आई। चला ठीक है, जल्दी लौटिया भैया। मुर्गा मुर्गा फंसी के, 180 के बताए रहे, 20 रुपया के सिरका डाए। अरे यार, आज तो मजा आइ गया। अरे आज ऐसन ऐसन ओका सिरका अचार दइ देब ना, कब्बहू जिंदगी में हमसे वो सिरका अचार खरीदबै नहीं करे। काम आज लोचा हो। परियो देखात नाय, नाय कि आवत एक्कै डिब्बा अचरवा लै लेत है। का नहीं कौनो छुन्नी कोलिया मन के घरे है कि देखातै नाय है। कै रुपये के आई अचरवा? और कम न करबू? अगर भैया कम में लेखो तो हे ई वाला लै ला, ई कम दाम में बा। वो अच्छा, कै रुपये के? 175 रुपया के। देख ले, दाम वाम लिखाया है, या देख ले। लिखा तो है, इतने रुपया है, लै लिया, दइ दिया। ऐसन लखत है कि सिरकवा खाए के पहले हमहिन का अचरवा पहले खाए लेबे। तू का खाए लेब? ले आइए, 110 रुपया वाला ही है। No, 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 no. कमाए उमाए ना जाते का? कमाए जाई थे। लागत है राते संझा जुनी ठेका चला जाए तबे इतना बचत है। हाँ, उतना तो बचबे करत है। चला ठीक है, दइ दिया भाई, और हमार दिए वो एक ना मन कहत रहा। ले जाई? ऊ वाला ना लइ जा। तब? ई ज्यादा मांग के है। तब? और पैसा लइके आया तब एक हाथ लगाया ना, तो एक छुइया जी। तब कौन ली? इहे वाला लइ ले। ये अचार बहुत स्पेशल है। इतना नींद भरे के बाटे, इहे लइके जात है। ताही जरूर 110 रुपया दइ के। आ देश भरे के इनका नकल बघारे हैं, हे बड़का दइ दे, फलनवा दइ दे, ढमकवा दइ दे। अरे चलते जाते लइके जात ही, का बताई, जवन जवन मनई मिल जात हैं के राही में। चला, ये दू डिब्बा बचा बा, अब कौनो मुर्गा मिल जाए तो काम बन जाए। का बताई, एक ती गर्मी और घाम, दके मना चटर पटर करत बा, सिरका अचार खाए के। भगवान अगर एक डिब्बा सिरका यही हम्मे दई देते, वही बड़ा बड़ा आम के फाँकी डार के, तो आज जान ल खूब मस्ती से खाइत और आराम से सोइत। सिरका अचार के कमी न रहत। लेकिन नसीबिये हमार फूट गए बा। जैसे ही हमार डिब्बा फूट गए बा, यैसे हमार नसीब फूट गए बा। Oh no! भगवान, दई देते राजू भगवान, फुटाहन डिब्बो में दई दे अचारवा। यार, मजा आ गया। ए यार। हैं? अचार वाली आई भी एक ठी। अचार बेचत है। अचार वाली? हाँ। राजू, सिरका अचार वाला सुने रहन है, लेकिन अचार वाली। हाँ। कैसे बा? अचारवा? हाँ। अरे, बहुत निके बा। खरीदे है? नाही, खरीदे ना है। तब का की है? खरीदे है, लेकिन एको बताई ना, हमार लाइन ले। ना खरीदे है। देख के आवत हा? हाँ। कौनी बार गए? हैं? कौनी बार गए? ई ओरिया आवत रही। आवत रही है? हाँ। तब तो पक्का आए आज। हाँ। पक्का आए आज, उनका हम जान लग अचार, वो नहीं हम अचार खटाई बनाए खाई ले। चल देखी तो। चला, चला, चला। ओ गौरव। हाँ? तू कहाँ अचार वाली आवत बिया? हाँ, देखता हा, वाह आवत बिया, वाह। कहाँ आवत बिया यार? वाह आवत बिया। वह ऊपरा आवत बिया, अंगुरिया देखावत हा हमका। आए, जब कहाँ तू ऊपरा लखत हा? अंगुरिया तोहार कहाँ रही है? हाँ यार, लेकिन ऊपरे रही, लेकिन वाह आवत बिया, वाह। अरे यार। हाँ। उ अचारे कुल लेहे बा। तोरे कम दिखात का? अरे यार, मुँह में पानी आ गया तो हम। चल देखी तो। जरता कढ़ाई तेल डाल रजऊ, आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। कहाँ आवत जाते? देख, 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 यार, देख, देख। जमुनी का अचार ले लो, जमुनी का अचार, आम का अचार। का बेचत यहाँ? सिरका बेचत आही। लेवइया यहाँ का? सिरका? कैसे ऐसे लखत है टुकुर टुकुर? कबो मनई ना देखे है का? अमवा फाकियो बा, खाली सिरकवे बा। ये इतना बड़ बड़ फाकी बा। जैसे लागत इन्हन कबो पायन ना आए ना अचार सिरका। हाँ, अमवा का अचार बा, सिरका बा। उहे अमवा वाला दे, देखी तो। आम वाला अचार आई। ये कितना निक्के बाटा है। महकत बा। वही कहा भाई। खाई लिए ना है तनहन। जैसे लागत कबो आँखी देखे ना आए हैं। कान एकरे घरे बनत वनत कि ना, एकदम जैसे लागत है ना। सूंघ के मारी है, एका खराब कइ देइहैं। ले कहा कि ना भैया? बैठा, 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 अचरवा ले। ज्यादा हमार टाइम वेस्ट ना करावा। ठीक बा, बैठा। हमका औरो जगह ही जाए का है। तोरे राल चुआ जा तो ले चीख ले, ले, ले जल्दी। ले। देख के बताए कैसे निकर बना बा। कबो यस खाए ना होबी जीवन में। ये भी रुक पहले। महकत तो है ये बना। Oh no! अहो, स्वाद भरा बा, चीख तो। ले काट देख कैसे बा। अरे बहुत मस्त बा। ए, तोहन का अगर लेक होए, लै ला ना, हम जाई ऐसे। धरे परे हमका, हमें जौने झमेले में बाज गए है। आ जीरा ने एकदम नहीं, नहीं, हमरे सब लेब। हे, अच्छा छुआ ना। तंची दूरे रहे, नहाए धोए है, जैसे कनी का एक नहा धो गन्हाता है। रच्ची दूरन से बतावा जौन लेत हो। खटैया खवाई दो, पानी पियाई दे तू रच्ची। अरे, हियाँ हमरे बाप के नलका गड़वा बा, जौन तोहका लेके पानी सोखाई दिए। अरे, पियाहे देबू का भा? घामे में तो हम चुरि जात ही, हम कहूँ पानी ना पिए के पाई, इनका दहिजरन का पानी पियाई दिए निमहुर गाड़न का। लिए खोली ना, हम जाई ऐसे। एक ही बात बताई, वैसे तू हमका बहुत निक लागत या। का कहत है बे, मुँह बताओ। तोर दिमाग उमाग खराब बा का? कहा भाई, ये इतना सुंदर बाटे, कैसे ई घामो में जर जियात बिया? यही कहा था। हे बे, हाँ? हमार बियाहो ना भवा, और तोरो ना भवा। एक दाई कही, कह। के जान चलत अपने सबका कुछ खाना पीने के व्यवस्था हो। लेकिन आराम से एकदम बढ़िया से एकदम कहा, ना गुस्सा उस्सा के अपने सबके ऊपर मारे लागे। इहो बात बा। और का? का तो डर लागत है यार। बड़ी डर लागत है। का हो यार, का हो? तहिन कह दे। का हो यार, तहिन? तहिन कह दे। काहे का हो? कह दे। ए, दुनो मिलाई में खोल करबा कि हम जाई? नाही, कहाँ तू धाई ली हुई है का? जब तोहरा सब यही तीन में तेरह लगाए है, तीन में तेरह, तो हमका यहीं बैठ के घमवा में और झुराब, हमका और हमरे घरे काम है, ये लइके ना बैठे का है। ए बे, जल्दी से कही देना, तब चली जाएगी। यार, कैसी कही, काहे थोड़ा लाज लागत है यार। कही दे यार। जैसे मेहरी भतार भुसुर भुसुर करे हैं। बड़ी लाज लागत है यार। कही दे यार। अब हमका जाई ना, कहीं तो हम पागल चप्पल हैं। वप्पल तो ना परे। हे, एक ही बात बताई। अरे दहिजरा का पूतन कुछ बतउबू कि यही दिमाग को दही करे रहबू, और हमका देर होत है। तोहार घरा कहाँ है? तोका सिरका से मतलब है कि हमरे घरे से मतलब है? अरे हम कहेन जैसे केहू पूछे भैया केहू सिरका अचार बेचत है, तो वही बताई दिए। वही कहत बा, हमका घमंड ना आवे, ला बताई दी। काम बनावत है, काम बनावत है। हाँ, हाँ, काम बनावत। बताई? हाँ। हमार घर ऐसे चला जावा न, ऐसे जा, जात एक ठी नहर परी, वहीं बोर्ड लागा है, ओमे लिखा है सुल्तानपुर। ये भी घर एक नजदीक हुई बा। हाँ। अब ले का है कि फिर से नाव गाँव पूछे का है? यार, जल्दी से कही दे यार, ना तो बस चली जाए। यार, कैसे कही, बड़ी डर लागत बा हमरे। यार, जल्दी से कहा। अच्छा, एक ही बात कही। कही दे यार। तोहार बियाह भवा कि नाहीं? हे, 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 सुन, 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 का कहे? कहा भाई, अरे तोहार बियाह भवा कि नाहीं? तोका बियाहवा से कौन इतना हुआ है? हमार बियाहवा भय हो चाहे ना भय हो, तोसे कौन मतलब है, आए? अरे हम कहेन कि जैसे हम अकेले ही, अकेले हो दोनों जने, हमरे घरे चली। अरे, इनका देख ले, इनके घरे चली। भैया कहत रहे ना, अब कुटाई है। एका तो इहे मन कहत, एहन के लिए देख ना आया है, ये देख ना आया है। सिरका ले आए हैं। आज के बाद देखा जिन परा, कहूँ राहे मिला, बिहा जान लिहा। देखो, आओ। कहाँ से तू? इहे, इहे, यही लिहर है। क्या हम कहत रहे ना, बस पीटा चाकू। अब आज के बाद हमका कबहु राहिन देख लिहा ना, तो बगलिया दिया, राह कतरिया दिया, इहो जान लिहा। का भगाऊ दिया भरा। का बताई हमके, माई बहिन, बहिन की ना, एकदम नरक कइ दिही है। भाग सारे, तही कहे। अरे कौन है? अरे भाग, भाग। अब वहीं तोहरे सब देखात है हियाँ। देखा ना पर ना बाली डारत भगवती गायन। का कहे नाश कर दी। Oh no! गए हो दूसरे दुआरी एकाध दिबा भिरके होते ना लुच्चा लफंगा आए। बियाहवा भय बा कि ना? का है यार, बियाहवा करे है। अरे पूरा इंडिया हिली बाबू, खाली तू देखत जा। तुझे कहा था ससुर कहली निकाल, लेकिन मार खाए। कहली कहे कहली बियाह ले वो हमसे कहली। हमसे कहली। चला, ए भैया, आज वह सिरका वाली या कुछ बेचे वाली है ये भैया, तो ऐसे पंगा ना लिहा मोर भाई। ना, हमरे सबके जौन नशा भइल बा, उहे तोहरो होए भाई।